आ जा। छाता हो तो ले ली तो ठीक है। तू मिलाए ना जाबे अब? इतना गर्मी पड़ती है। जाता है तू घूमी। अरे ना। बोरा ले जाई। बोरा ले जाई, बोरा। खा ले बाबा। ये बिछाई खाई ले। अरे मतलब बिछाई सो? खाए के पियरवा ई पे धरे आ बांध है। तो भाई सो ही होती है। तो इन पे हर में से आवत रहत है। ना है तो जल्दी आओ भाई, ना तो हम अकेले हुआँ सोई जाबे बिछाई के। का करे के है? जाई? हाँ, जा जल्दी से। से? जात हैं, जात हैं। 3 महीना से काम धाम चलत ना बा। हमरे बिट्टी का मजाक नैहर में बैठी हैं, हम ही अगम भाग हैं। और अइहें कौन जवाब दे? चला, अबे तो अइहें ना एक दुई महीना, ओकरे बाद होइ गया है पियरा, अब पियरा काटे के जाए। गेहूँ तैयार होइ जाए, पियरा गेहूँ एक साथे कटवाए दे। अरे सोई। देखा, पाँच छेड़ी में हमार दुइये छेड़ी बची है। एक महीना के लौटी है। और छेड़ी सब का होइ गई? दुइये ठे बची हैं। ये देखा, तो जुटा है। हाँ, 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 तो यार, सब जुटा है, हाँ? हे! कौन आ रे? अरे, बिट्टी कम्मा तू? गोड़ धरत ही तुम्हारा हम गिर पड़े। अरे, हम तो कहीं कुकुर उकुर आ। कब आओ तू? भगवती गाड़ू, छेड़िया हमारे पाँच ठी रही, कैसे दुइये ठी बची? दुइये ठी बची? अरे, दुई ठोरे तो कुकुर खाए लिहन, एक ठोर रहा तो ओका घायल होइ गया रहा, बेच दीन है। हैं? कहाँ रहा जौन कुकुर खाए लिही? अरे, घर ही तो रहे, अब नींद लाग गए, सोई गए। का करी? तोहार तो विराजमान यहाँ नैहरे में, नैहर काम दे तो का ना? आराम से सोवत है, पता लाग पियरवा झरी जाती है। काल सुने तो आज हम चली आवत ही। वहरी पियरो झरी गए, वहरी हमार छेड़ी पकड़ कुकुर खवाए ले है, बेचू डाया, जौन बेचे है, ओका पैसा लाओ। पैसा एक तो काम धाम चलत नहीं ना, पैसा जौन रहा खर्चा होइ गया बिट्टी कम्मा। तो हम खर्चा करें? अरे, हमका खर्चा बर्चा ना लागा साग सब्जी का, अपना तो हुआँ जाए के नैहर बढ़िया बढ़िया खात यार, हम केहू ना खाई, बेच बेच खोज गाँव भैया का। सही सही पकड़त है कि ना? सही सही पकड़ा, सही सही बताओ, बताओ। बताओ तनी। हाँ, बताओ, बताओ, बताओ तनी भाई। हाँ, बताओ। खर्चा बर्चा संझा की दारू वारू पी लेत रहे कबो कबो। अब ना पिए, अब ना पिए। दारू पिए के नशा दाबे, छेड़ी पकौड़ी बेच के दारू पी डावे। अरे तो का करी, कामे जाई कि इनका रखाई, हमरे जीव भगवान से चली गए हा। तो का करे, फिर बेच के दारू पी डाया? काम धाम न करे जा, खर्चो कहाँ से चले? इतना उ रात साथे न गए हो तू उतना दिन खाते। और जाग नहीं रे भैया। ले ले, ले ले, चल के जाके पियरा काटो। उठ जा, ही लागे, चला, चला, पियरा काटो। तो कब सोवे ना देख, चला जल्दी से, अरे उठा। भाई, चला भाई, वही टाइम तक जान। वो टाइम ना, ही टाइम चला। कैसे ही टाइम? अबे खाए, खाए के आराम करते हैं, तनी खाना पच जाए। आराम आराम ना करे के, हाँ, चला, चला ना, हम धपकाई देब, जान ले। उठाई ले दरेती। नैहरवे के रहो, वहीं रहतो तो ठीक रहा है। ये ना झाड़ी जाती है, आराम से सुख के नींद सो रहा है। रहा। अच्छा भाई, कानून ज्यादा ना करा। झाड़ी छेड़ी बकरी बेच के सोवे रहा है। सब हमारे यहाँ कुल बिलोलवाए हैं, देखा था? का बढ़िया घर बनाई देहे हैं। और कितना घर रहे, तसिया लगाए। साला वो तो हुका के। अरे संझा के देर और होई है तो का? चला जा जल्दी से। रस्सी उस्सी ले ली कि नहीं? बांध के लाओ साथे। का में बनी बा? ये रहा। इमे का कीड़ा आए? अरे आ गए। यही नहरे में ले पहिरा, बनल है जूठा। जा। लाए कुछ लाए हो, मसावत या कुछ लाए हो खाए पिए, खाए ली तो जाई। संझा के देब खाए, तीरा काट के उधर तो लाए खाइए। जाई फिर? हाँ, जा। छाता हो तो ले ली तो ठीक है। तू मिलाए ना जाबे? हाँ? इतना गर्मी पड़ती है। जाता है तू भी। अरे ना। बोरा ले जाई। बोरा ले जाई, बोरा। हाँ, लेता हूँ। ये बिछाए खाई ले। मतलब बिछाए सो? मार के पियरवा ये पे धरे बांध। तो भाई सो ही होती है। तो इन पे हर में से आवत रहत है। ना है तो जल्दी आओ भाई, ना तो हम अकेले हुआँ सो ही जाबे बिछाए के। का करे के है? जाई? हाँ, जा जल्दी से। जात हैं, जात हैं।